अरे बाबू, रहे द, किचाहिन करे कौनो मतलब नाहीं ना, आखिर तोहन तोहार बेटवे पतोह। अरे दुलहिन, अबे तू उनका जनतू नाहीं, वो दुइनो परानी जांगर चोर रहा। अगर आउ जइहें ना तो काम न करिहें, ही आरामे करिहें। बतिया सहिए कहत हा बाबू, देख ला सोच विचार। वहीं खड़ा हो गया, एक कदम आगे ना बढ़ाया। तनी जल्दी जल्दी चली आवा गोड़ कई के, एको बैग लेहे ना बाटू, तबो ना चल पावत ये है। तोरे चकाचौंधी लागत बा का? हाँ, तो इनके देख के लागत है चकाचौंधी। ज्यादा हमसे बहस ना करे, बता देत ही, तोरा देखात ना बा बैग ली नहीं हम। ए, ई बैगिया? तो? बहुत वजन है का ई? उठाए के तो देखा तो पता लाग जाए कितना भारी बा। अच्छा, का भरे है जौन वजन है? अरे मेकअप के सामान भरे ही, लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम और का भरे ही? हाँ, बस वह वजन ही है ना, पूरा सामान तो एमा गांजे बाटू। का ओमन भरा बा? चार ठुए कपड़े रखा बाटे, ठीक बा? हम कहे जैसे मुँह ना चलावत हो, अगर वैसे पैर चलावत हो तू ना, बता घरे पहुँच जातू, जौन आवत के वैसे रहेगा धीरे धीरे। जब तोहका कहे हमके सवारी कइला, हम पैदल ना चल पाउब, हमरे घाम लागत बा, तब तोरे समझ में ना आया है? ना समझ में आवे, चला फिर। अरे तनी पैदल चल लेवा करा, जौन मोटा चली जाती है। ज्यादा बोला जिन, बता दे, नहीं बैगी साथे साथे ना हमहू कनिया लदी जाब। हम उठाए ना पाउब तो हम पहले बता दे, वैसे चला और बता दिए सवारी के लिए, एक ही जाए पाए सवारी, पलट जाए खेतन में। का जानी कौन गाँव देश या तो है। हाँ, ना तो तोरे नैहर में जीटी रोड लगा है ना सीधे घर तक। तोरे गाँव से तो अच्छे बा हमार गाँव के रोड, ठीक बा? बहुत नीक है। हमसे बहस ना कर, बता देते, ठीक बा? का जानी कौन दिन तारीख से तोरे साथ हमार बियाह होइ गया बा, बस। तोरे बाप रखवाए रहन दिन तारीख पंडित हेर के। चला। चल तो वही, और कैसे चली? अब एक बात हमार कान खोल के सुन लिहू। का? घरे पहुँचू तो बाबू गोड़ तुरंत धइ लिहू। उनके बुढ़ऊ के गोड़ नहीं पोड़ रखब हम। तू गोड़ न रखबू? नाही, काहे गोड़ रखी? तहार जौन सहूर है ना, तोहका घरे में न रहे देइहैं, इहो जान ले। 20 दिन पहले तहार टिकट कराए रहे, धान लागत रहा, लेकिन अब उ ना काम एक सीजन में, काम बीत गया तब आवत गया तू, वो हमरे साथे आवे के लगबू। हाँ, ये अकेले चलिए जाना, तोरे बाबू जौन बाटे ना, हमका हाँ, तो मार देइहैं। और का? बतावा, ये काम करे के जिन कहा, सिर्फ वो खाए के कहा बस। का दिन का बारह व्यंजन खवाए देत बाटे, हमका खाइन खाइन निहारत रहत है हाँ, हमेशा। जितना कहा दी उतने करू। हम तो उनसे बोलब ना, बस ये जान ल्या, हम अपन जीव ना घिरवाऊ। बहुत बेकार ये है तू। ये हमरे भैगरा रहेन, कहाँ आवत हैं? ये अचानक कैसे? अपने धान में खूब निरावन होइ गए होए। हाँ, तो जाइके निराया ना, हम तो आज हियाँ रहब, कल अपने नैहरे चली जाब। का तोरे नैहर में कटहर फूटा है का जोन जाबू? ज्यादा बोला जिन, बता देते, तोरे खियाँ कुछ कूलर पंखा बा? ई गर्मी में के मरे? हमरे घरे एसी लाग बे, हम जाब उहीं रहब। हाँ, एसी लाग बाटे, कतो ना जाए के है। जा भैया, का कइ लेबे तू? काम का रोक पउबे का? कहाँ गए रे? का बाटे? हियाँ आवा जल्दी। का बाटे? बाबू कहाँ हैं? वही यहाँ बाबू, का भा? अरे आवत हो सब। के हो सब? हो नहीं? अरे के हो नहीं, कुछ नाव गाँव बा? अरे लल्लू हरे आवत हैं दोनों परानी। एक काम कर, दुकान जा जल्दी करू क तेल लइके आवा। का, पकौड़ी छानबू का? अरे पकौड़ी ना छानबै। हाँ। अरे तेलवा लैला, बाबू क हाथ गोड़ मूड़ ऊड़ मीन देता नहीं के, तभे तोहार कहा करिहैं ना, वो सब आवत हैं, फुसिला के अपने कैती कइ लेइहैं बाबू का। काहे, घर तेल ना ने का अब? तेल खतम होइ गया, खूब जल्दी जा लइके आवा। अम्मा मूड़ सनकत है, बता देते ही, हम तेल लावा जाइए उतना दूर? अरे तेल लावा जा, नहीं केहू खियाँ से मांग ले उधार, हम दइ देब बाद में, जल्दी जा लइके आवा। तू जा लइके आवा, हम ना जाब। जा लखा का। धनवा में कतौ कतौ टाँड़ा लागत है, लागत है पानी मांगत है। ई का हो रे? बाबू, मुँह ठोकत है। तो ससुर के नाते हियाँ मुँह ठोकत क्या? नहीं, हियाँ ना, हियाँ। तो सारे जब पिरात ना, का कर मुँह ठोकत है? अरे तो पिरात ना बाबू, एडवांस काम कर देत ही, जब पिराए क होए तब मूड़ ना पिराए। अरे तो घरा चाहे रहित तो ठोकते हैं ना। अरे जैसे चला चला हम ठोकत ही। कह दिन साले भाई डंडो तोरे मुँह ना मुरट दे। घरे चला ठोक्या। बहुत रस्ता में ठोकत यहाँ। अरे बाबू, आराम होत रहा है। अरे तनिक आराम से ठोका। बाबू ले पानी पी ले। अरे रुका रहा बाबू, पनिया पी ले दे। अरे तो बाबू मुँहना अगवा है, अगवा से पिया, मुँहना पिछुआ ना है, एक जानो के मुँहना में हथवा डाल दे बाटे। कहत ही बाबू? का कहत गया दुलहिन? जैसे तोहार छोटकई पतोहिया चक्के में आई जाए त का करबे तू? दुलहिन उनका नाम जिन लू, अगर वो घरे आइ गेन ना तो उनका घरे मिले न देब। ए बाबू, जाए दे, तोहरो बेटवा पतोह हन, कमाई के आवत हन, तोका माल दइहे माल। तू कमाई बोला ना, तुम्हारा मुँह ना टूट जाए। जब तो धान लागत रहन, तब तो बुनबुनात रहो कि जान तो परदेस भेज दे, आई है, हुआ है। अब भाई उनके बहुत तरफदारी लेता कि जाए दे बाबू। अरे बाबू, रहा दब की चाहिन करे, कोनो मतलब ना है ना, आखिर तोहन तोहार बेटवे पतोह। अरे दुलहिन, अबे तू उनका जनतू ना है, वो दुइनो परानी जांगर चोर रहा। अगर आउ जइहें ना तो काम ना करिहें, ही आरामे करिहें। बतिया सहिए कहत हा बाबू, देख ले सोच विचार। वहीं खड़ा हो गया, एक कदम आगे ना बढ़ाया। देखो हमरे बाबू कितना संस्कारी हैं, धार छोड़ी हैं तो आरती उतरी हैं। कहो, ई कहाँ जात है? अरे बाबू अपने घरे आए, और कहाँ जात है? जब धनवा लागत रहन तब नहीं आ पाया है, अबहीं आवत है। अरे बाबू, इनका टिकटवा कराए रहे, लेकिन इनके डेंगू हो गया है, तो वही मजे की दवाई कराए, देखा तो एकदम दुबराए गए हैं। ये दुबरान यहाँ कि मोटान यहाँ? ना है बाबू, पहले ही ज्यादा मोट रहे। हाँ, दरवाजा में ससक जाते हुई है ना। अरे यार, तो हम मजाक करे वाला आदत अबे ना आगे। मजाक ना करता हूँ, सही कहता हूँ। अबहीं बा आए बाटू, जब सारा काम हो गया है तो जहाँ रहू ही लौट जाए सीधा, ठीक है ना, घरे मिले के ना आए। अरे बाबू, आए 15-20 दिन तो रहबे करब। एको दिन ना रह देब, ना तो आए बाटे तुरंते जा, जान तो धान निरावे, तब तो रह देब। बाबू, धान हम कितना घसिया, पहले दवाई डाल जाई हम घासी के। अब कौन काम रह गया है? लगवे में तो ढेर मेहनत रहत उही में। चला यहाँ भाई, दुइ जने यहाँ चली खाई आराम से। अरे यार बाबू, अपने घरे आई, इतना चिल्लाता है। अपने घरे आए त कमवा हो के अपने घर के। कामे के टाइम तू तो परदेस भाग जाबू। पानी पिए के मतलब ना पूछा था, चार बात सुनावा था, कहा था जाए हम खेते में जाए धान निरावे हैं। बाबू, अगर डेंगू भरा है तो ओकर कोनो रिपोर्ट हो, ओकर देखावा कह दे। हाँ देखावा, रिपोर्ट देखावा, जब बीमार रही। कहो मतलब जरूरी है, शादी हुई है तो का वो कार्ड वाले घूमत रहे, हम पूछे, सब दिखाई माँ शादी भा है। अरे यार, जौन सिंदुरवा लगावत ही तो ओकर देखावा ही करत है। हमारे का मतलब, तो डेंगू बाद कोनो कागज पत्र रिपोर्ट कुछ फोटो वोटो खींचे रहा, ओकर दिखाई दे बाबू, विश्वास हो गया भाई डेंगू भरा है। हियाँ ना लाए ही, वही बा। मोबाइलिया में ले होबे? मोबाइलिया में ना बाटे। एकर मतलब तू झूठ बोलता है? बाबू, इनके डेंगू उनको कुछ ना भरा, जानत ना ही ना। बाबू झूठ ना बोलता है, कसम बाबू। हमार कसम जिन खा, नहीं डंडोस तोड़ब भाई, तोका बता देत ही। इनहीं क अपनी नानी कसम खाया, जेकरे कहे म तू चलत बाटू। उनके कहे म कहाँ चलते यार बाबू, तू तो भर देन का? का भर देइहें? का हम भर देई, बतावा त, हाँ? कितना मेहनत पर बतावा धान लगावे में, इतना इतना तो ले सार नहीं क्या चला ना जात रहा है, हुआँ परदेस मजा मारत है। हाँ, तो अपन हिस्सा लगा ले होते, हमार सबका छोड़ दे होते। ये हो बाबू, देखत है, हिसाब यही है, कल कल के मेहरारू। हाँ, सही तो कहत हैं, और का? तो सही कहत हैं, जहाँ उनका हिस्सा हो जाए ले। हिस्सा यही बा, बस समझे? हियाँ हमार आए बे, एको जने के हिस्सा न देब। उल्टा जिन बोले बाबू, समझे कि नहीं? ए, भाई गुड़िया तोड़ दे बाबू से ना, तब आराम से बोले, जौन बोले के, ठीक है? रहब ही में। कैसे रहबे ही में? हिले न देब, गोड़वा हथवा भुरकुस कई देब तार जुनी के। तोड़ देखावा, FIR कई देब। जा कई दे FIR ना। हाँ यार, तू बहुत गोड़ तोड़े चला है। जहाँ कमाए के बने हो, वहीं जा रहू। ये हम बनाए बाटे घर, खून पसीना हमार लाग है एमा। अरे तो आधा है हमार, समझा, इनके बात हमरो बा। कवन आधा? अबे में रहू ना दिन है। अगर चाह ले तू आज के आज बटिए। आज, आज बटिए, पहले बतिया हमरो सुनबे जी, आज, हाँ, आज का बटिए। बात है, का चलिए, बात? आज, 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 आज बटिए कहिए। हाँ, का बतावा, सुनत है। गेहूं काटे क होए, तो ना आउबे केहू जने, हाँ? जब काट मार के धई लेब, तो तब चलबे हुआँ। अरे, घरे हत करबे ना का? घरे हत करबे ना? हाँ, हम कहते गेहूं काटत माड़त है, जौन बिकात है, पैसो तो तुम सब रखत है, का हमका सबका दे देत बाटे का? हाँ, जौन राशन बेचत है, पैसा देत है। हम कहत हई, बाबू के सेवना उना हम दुइ जने करत ही, जगहियो जमीनिया हम सब लइ लेब ना, का करे तू सब लेबे फिर अरे, सेवा करते हुए भौंकता है ये। तब तो परदेस में मजा मारत यहाँ हुआ, छारे छारे यहाँ आई, घामे में का होगा थी, एकदम करिए होई गई। हाँ, तो हमार हिस्सा छोड़ दे, कहत तो ही कवन हिस्सा तो है, कवन हिस्सा? जौन का हिस्सा ना बा? कहाँ हिस्सा बा? ना बा। कहाँ लेबे? हाँ, ना, ये हिस्सा? ना, यहाँ हिस्सा। हमरा जिद्दे एको हिस्सा ना, ना। जब मर जाब, तो हिस्सा ले आए के। हम कहत है भैया, जब यहाँ काम होत ना करत, भाई, जैसन बाबू कहत है, वैसन करा, हम तो कुछ ना कहत है। हाँ, चल रे। कहाँ जात है, हम चल रे। रहा भी समझे। कतौ ना, ई लकीर जिंदा के बता देत है। ए बुढ़ऊ ज्यादा छठियात बाटे, थान पुलिस में के बोलाओ ना, सही हो जाबे, इहो जान ले। नहीं, बोलवाए ले तू, बोलवाए ले। कहाँ पतोहिए के ऊपर चढ़ा जाता है? बाबू, इनका ई मजाल, तोहरे बारे में ऐसे बोलता है, ए? ये भाग घर से हमरा, निकल, अरे निकल। यार, रहा भी समझ। कहाँ रहबू हियाँ से? निकल ना, बता देता ही। न रह देबे। ना रह देबे। बहुत उल्टा सीधा बोलत है बाप का अपने। दाहिने जाए बाएं? तू अपने मुँह बंद करे रहा, सब तुहिन करता, हम जानते ही। चल। दाहिने वाला पानी भरा, रास्ता खराब है, ई बाएं कुछ सही है। ई सौरे का आदरा चलू बाबू गोड़ रख लू। तोरे कहे हमरे बाबू कितना अच्छा बाटे, आरती उतारत बाटे, नहीं है, आरती उतारत बाटे, ले ला, करवा ला आरती। हाँ, तो आरती उतारी है बाबू, आय? परदेस मजा मार के आया है, यहाँ तो आरती उतारी है। जा लखा दिन निकल ले। चल। बेटवा ये बिना मारत ना है तोका। कहो चोन्हर, चोन्हर, हियाँ आवा। के है भैया? अरे हम लल्लू यार। कहो, कहाँ से आवत है? परदेस से आवत है यार। अरे परदेस से आवत है राजू, अपने घरे जावे कि हमरे घरे आवत है? अरे यार, घरा गए रहे, बाबू रहिन ना देता, कहता जब भी काम रहा तू सब अउते ना, परदेस में रहबे, अब हियाँ खाए बरे आया। बताओ, उल्टा सीधा बोलता है यार, पानी पिए तक ना पूछे न पहुँचे। अरे जनते ना, उ खुदे रद्दी बाटेन तोहरे बाबू यार, जानता है? रद्दी ना उनका केउ भरत है। अरे के भरे? तोहरे घरे में के बाटे? उन्हें तोरे भौजी बाटी भरे बिना। बस उन्हें यही है, हम जानते हैं उनका आदत है। तो वह यार रहे बरे आए रहे तनी। देखा भैया, रहे तो हम रहे दे। अब जनते है तो है, तोहरे बाप के हमारे चली चला है। और जनते है अगर हियाँ देख लेंगे रहत बहत ना भाई, जो नाटक कल कल है, चार बात हम सुनाइए तुहू का, और सुने में अच्छा लागे ना। अरे यार, हम वही ना, अगर कुछ कहिए तो बताया, बहुत ज्यादा बोलिए तो भले बाप है ना, अब जाए दे, कुछ कहब ना। चला ठीक है, एक काम करा, लइ ले रहा सबके, और का बताई। चला ठीक है। हाँ। तोरे बाबू से नीक नहीं बाटेन, कम से कम रहे तो देहेन, तोरे बाबू तो दुआरन से बहिया देन, तब तो मर मरबे अपने बाबू भैया बिना। चला देख ही आई उनका। हाँ, ला भैया, पानी पियत जा दोनों जने। ले। कहो लल्लू भाई बा। का बा? हमरे एक बात ना समझ में आवत है। का? हम कहत ही यार, खेते बारी में आधा हिस्सा होए तो है, और घरे दुआरे में आधा हिस्सा होए ना। हाँ, वो तो है ये यार। अरे यार, जाए के रहते ना अपने आधे हिस्सवा में। अरे भाई, जबरदस्ती कहत रही रहा, बाबू हमरे हमका ठेल देन, गिर परे है। तू भया पागल, तोहका बोलावे के रहा चार ठे मनई, दौड़त के देइहैं, आधे क हकदार आ राजू तू। हाँ, नहीं 100 नंबर पे फोन करा, पुलिस आए, खुदे हिस्सा देवाए। बात ठीक कहता चोन्हर, अगर घी जानता है, सीधी अंगुरी से ना निकरे, टेढ़ करे के चाही। अरे और का भाई, हमार जगह जमीन आटे, अगर हम न लेब तो का दूसर केउ आए ले, बतावत है? नाहीं भैया जाने, जौन इनके भैया भौजी बाटे, सोचत बाटे सारा हिस्सा हमें इनका मिल जाए, इनका सबको कुछ मिलबे ना करे। अरे ऐसे तो लाइन ले है, लेवाउब उनका हिस्सा हम, तू मुंह बंद करे रहा। ले पानी पिए, बाकी देखा जाए। अब खाए पिए ना होबे का हो? कहाँ खाए यार, जैसे घरे पहुँचे ऐसे उल्टा सीधा बोले लागेन। पानी ना देहेन पिए बिना। चला ठीक है, खिचड़ी दवाई देत ही, खाई ले। चला ठीक है। का करबे फिर, का नहीं खिए रहा जाए? अरे देखा फैसला होवे की। काका राम राम। राम राम बेटवा। कस काका, पहिले त बहुत लंबी लंबी फेंकत रहा है कि अपने घपऊ दुश्मन के हियाँ कबो न जाब, कबो न खाब पियब। कहाँ गई बे? तू ना गा, तहार बेटौनत गा है घपऊ के हियाँ। हमार बेटौना? हाँ, लल्लू। इनका ससुर के नाती के और कौनो घर ना मिला है, वह घर मिला है। अब गा तो वहाँ बैठे तो वहाँ खात पियत हाँ आराम से। चला ठीक है, इनका हम बतावत ही भाई। कहो काका, अरे काहे बेटौना पतोहिया घर में ना रहाई देता है? इनका जौन सहूर है घर में ना रहाई दे पाए। अरे कौन गलती ऐसा कई देहे यहाँ कि जौन रहाई के सहूर ना बा? का बताई प्रधान, तो कहे नहीं थे, बस पूछ लिया। हाँ, इनसे तो पूछे है तो बताएन तो कि परदेस से आए, हमका घर में हिलई नाहीं देत हाँ। और कुछ नहीं बताएन है? नहीं, और कुछ तो नहीं बताएन। काहे बिना जानत हो, 15 तारीख के टिकट रहन, काहे बिना कैंसिल कराएन? इनसे पूछा, जब धान लागत रहन मैं तो। अरे यार, प्रधान के डेंगू होइ गया, तो ओकर दवाई चलत रहा है। जब दवाई चलत रहन तो कहाँ से आए पइहें, तुहिन बतावा। अरे, सब झूठ बोलता है। झूठ नाहीं बोलता हूँ, सही बोलता हूँ। अभी बतावा, परदेस कमात रहने, तिनके रुपया सब तुहिन तो लेत रहा होबे। घंटा हमें लीत है। लटकाए हैं बाबू ने पैसवा, लेबे? कैसे बोलता है यार तू, हैं? जौन कहा था देत रहा हूँ, कुछ ना देते नहीं यार, सब अपना धइ लेते नहीं। हाँ। अरे प्रधान, जब इनका काम लगे हमसे मांगे त हम दी। हाँ, वो तो सही है। मतलब तोसे खाना मांगे देवे ना, पूछबे ना करबे। ना का खाना वैसे लाइके दे देते का, मांगे पार देत हुई ना हूँ। मांगे पार ना देत, हम खाना बनाई थे तो लाइके दे देत थे। जब पता है उतना टाइम खात हैं, कौन जरूरत है पूछे के, मांगे के? पैसे हमसे मांगी हैं, देब ना इतना देब। मांगे तोहका पता ना है ना, खेती में पैसा लागत है। अरे हम कहती जो रसनवा बेचत हैं प्रधान, कहाँ जात है? हाँ, कहाँ जात बतावा? मतलब यहाँ हिस्सा देवावे तू आया प्रधान हमार इनके? हिस्सा देवावे ना आई, हिस्सा है एक ही। कुछ ना है, हमरे जिद्दे एको हिस्सा ना आया है। अबे हमरे नाम बा पूरी जमीन। कहाँ कहाँ गो पूछ लें जी? और कहो, हमरे दुश्मने के जाए तू रहा था, हैं? हम चाहे जहाँ रही तो उसी मतलब। बतावा, आजा बाबा के जमाना बीत गया, उनका दुआरे ना गन तो दुआरे उनके का है? हम चाहे जहाँ जाई, समझे? एक बात सुना जब ये लल्लू। ना रह देत रहा हम वही। हाँ, हम मानत ही ना रहा देने, बाप रहने तनी गोड़े हाथे गिरते सब रहा देते। अरे प्रधान, जैसे दुआरे बैग लेके पहुंचे, वैसे तो उल्टा सीधा बोले लागेन, बता, बता, बोले। उल्टी सीधा ना बोली तो का? तू इनके बोली बोलत है, जौने कहीं हुए तू करबे हमारे बेटवा हो के? एक बात सुना काका, लड़िका है ना, एनहू तोहरे, एनही अकेले ना बहन। अरे लड़िका है तो जैसे ये बाटी हमारे पतवा वैसे एनहू रहा है ना, का करे जानत हो इनके सिखाए में चलती। सीजन सीजन घरे आके यहाँ काम करावे भाई। हम कहते प्रधान, हाँ। ये माई सिखाए में न रहत रहा वही है। उ तो रहत रहेन, मान ला जौन रहत रहेन होइहें। जौन बोलत है, तो का माई जौन कहत रही, तू ना करत रहे। अरे तो का करबे, जौन बाप करे, आवे बेटवा करे। ना है प्रधान। माई ऊपर आई गए ने। ये मुंह इनके खराब है, ये बिना हिस्सा ना देबे। देखा, हिस्सा कौड़ी दे, मतलब हिस्सा पाती दे इनका, रहा आराम से। और रही बात परदेस के, अगर मना कइ देबे तो ना जइहें भाई, और का? नाहीं प्रधान, ये आधा आपका खेतवा बांट दे, करत करत सब गत होइ गया है। एक काम करे, परदेस न जइहें, हम आपका खेती करब आधा। हाँ भाई, आधा। ये पहले करे हो क्या? अरे तो अब कइले। हाँ तो अब कइले मिलजुल के दुजनी काम करे खेते में। जानत हो, परदेस इनका जिन लिया जाए एको महीना का। हम कहा तई मिलजुल के चाहे रहें चाहे ना रहें, हैं? दुनिया के घरे में अलगौझी होत है। अलगौझी होत तो हमारे जिदबे अलगौझी ना होए। अरे कैसे? तबे ठीक रहे। देखे, सुने, सुने, इनके मुंह देखा था कैसे चलता है। ये डंडवा मुंह में डाल दे। तू यार समझावा इनका, काहे का? मुंह बंद करे रहा। देखा, हम कहत है कि इनका खेत बारी बांट द्या, और रही बात घरे मा, एक आध कमरा दइ दे, जब भे रहिहैं रहिहैं, ना छोड़ के फिर चले जइहैं, फिर बाय परे लागे तुसे। अरे तो जवन परदेसवा में तू जने कमाई के जमा करता है, अपन घर ना बनवा सकता है? हाँ, अकाउंटवा ससक गए ना हमार। हाँ, तो हुआँ पैसवा का होई सब फिर? अच्छा, ई बतावा। हाँ। हुआँ के पैसवा पूछत हा। हाँ। तो हम पूछी कि हियाँ जौन इतना पूरा गल्लवा होत है, 8-10 बीघा खेत बाटे, ओके पैसवा के रखत है? घंटा, बता, बता, ओमा ज्यादा खेत चली गया दूसरे के में। कैसे दूसरे के में चली गए? देखो, सुना प्रधान, एक तरफा ना बोला, ठीक है ना? हम एक तरफा नहीं बोले आए। हाँ। गाँव के प्रधान है, हमरे लगे घर है ना, तो हम आए हैं। हाँ, तो घर है तो तुहू जानता है खेती में का होत है, बिना पैसा लगाए खेती में होत कुछ? अरे, कितना लगाए देत है, कुछ तो बचत होए सलिया भर में 1,50,000। तो खर्चा ना आया है, हमार सुरती सुपारी दर दवाई। हम कहत हई प्रधान, हम सब थोड़ बहुत बचाए के धरब कि ना बचाए के धरब? ओ दू परानी कमात हाँ, सब जमा करत हाँ, खेतिए बारिये में केतना निकरत बतावा। लील गाहे गोरू बचत कुछ? हाँ, तो आखिर आइ गई वह बात ना। इनका तो कहत हाँ, एक बचाए बचाए धई लेत हाँ, आ तुहू कहत या बचाए धर दे, दोनों बराबर। बचे है अब घरे आई तनी मनी का बाबू, मेरे करब? गोड़े के साटिया पकड़े आए। अरे तो साटिया पकड़े आ तो का करी, हम दवाई कराई? ओका भेजा करे। अरे कहे यहाँ कब हो? तोका पता ना आया है? अरे यार, का हर चीज ये कही तब है, तू जान तो खर्चे पानी देबे। तब फोन कर, ना आयो दाऊ लगे हाल खबर ले ली घरे का। ये तो भाई गलत बात ही है। अरे प्रधान, जब कंपनी में दिन भर काम करे, रात में थकाई लाग ये जगह ससुरारी में शादी पड़ा रहा, दौड़ के आवत हन, कुछ काम पड़ जात हन कहे। कहो, मतलब यार। प्रधान, जल्दी छुट्टी ना मिलत, एक दो दिन को ऐसे मिलत है तो आवे के पड़े ना। तो ससुररिया में कैसे पहुँच जात वो तो है? तोहरे ससुरारी में दौड़ जाबे। देखा, झगड़ा लड़ाई ना करा, समझा? बढ़िया मिलजुल के रहा। प्रधान, हाँ। जैसे खेत में जितना लागत लागत है, आधा हम देब, आधा ये देंगे, मगर जब बिकाए तो आधा हम देंगे। हाँ, तो आधा मेहनतियो करे के पड़े, ना कि लागत दे दे, मेहनतिया हम करी, बेचे के बाद आँख लाई ले आधा। हम कहत है प्रधान जी, हाँ। ये दू जने खेती करे, ये दू जने परदेस करे। जैसे मुँह कुचुर कुचुर चलता है, वजन ले खुरपी हंसिया कुचुर कुचुर खेतों में चलावा करा। हाँ, तो हमार हिस्सा दे दे, हम चला लेब, ठीक बा? काहे लाइक बैठा बाटा? मतलब एक मेहनत ना करबू? काहे करी ना करब? ओनहु जैसे तहाँ मुँह चलता है कुचुर कुचुर, का करबे अब? अरे यार, शांत रह जाते हैं। यहाँ हमका फैसला करे बिना लिया आया है, झगड़ा करवाई हाँ, फैसला कर प्रधान, रहा नहीं ना। देखा, तोहरे बाबू बताएन ना, हाँ। ये दू जने मिलके काम करिहैं खेते के, हाँ। तू दू जने बाहर जाबा कमाए। घंटा हम ना जाबे, हम खेत में काम करब हम। बिना मेहरारू रहे ना पइहैं। अब देख ले, इनका के समझाए अब? तू जिन जा कमाए, तू ही रह जा। खेतवा में कहीं बुढ़ाई दो। तू कहा बिना मेहरारू रहे ना पउबे, ई कहा। अरे यार काका, खेती बारी में कुछ है ना, दो जने अगर परदेस कमइहैं ना, तो बहुत कुछ कई लेबे, नाही तो बस उहे खुरपी लेके निरउबे, गोड़ब करबे सारी जिंदगी बस। तो हाथ बीते वाली है, इनके से एक लड़किया बच्चा ऐसे उनहु करिहैं। हाँ, तो 6 महीना परदेस कइ ले, 6 महीना परदेस कइ ले। हाँ, यो सही है। ये दू जनी घरे रहे। हाँ। खेत में कइ लेबू? नाही, हम तो ना रहब। हो गया, टाँव टाँव फिर। तब इस तरह कैसे तो का करे, खेत बटो चला आए बेटा, जा जहाँ कमाता हूँ रहा, जब हमरे मरे के बाद आया हिस्सा ले हा। अरे खेतवा बटा दूसरे के दई देइहैं, जैसे दुश्मन के यहाँ जाए के रहता, वैसे दुश्मन का खेतवा दई देइहैं। एक बात सुना। इनका सबका खेते में फायदा बा ना, यही बिना देख में इनका सबका कल्लात बिया। पहले हमार बात सुना, जहाँ तू आपे आए बैग रखे हुआ जे करे खिया, हाँ। जा उठाए लावा, आराम से रहा, रहा देइहैं काका, समझत आ कि नाय? हाँ। लेकिन झगड़ा लड़ाई के रहबे तो ना रहा देइहैं। चला ठीक है, इन्हों सुबह कह दे झगड़ा ना करिए, तो हम ना बोलब। चला ठीक है, देख ले बाबू एक दाएं। हाँ? चला एक दाएं देख लेते ही, अगर दोबारा कुचुर कुचुर करी तो डंडा से मार के भैया, चाहे पुलिस केसे हो जी। अरे का मार के देखे तो कम दिखा दे फिर। अरे का चाहता बुढ़ाई दां, जौन बचा है 2, 4, 6, 10 साल, उ तोहार जेलिया में बीते। चला आवा, बैगिया लाई। हैं? देखा काका, गाँव में होत यह बुराई बदनामी, समझता है कि ना? एका समझा कम से कम। अरे बुराई बदनामी तो होता है, हमरे दुश्मन के जाए के रहता। हाँ, तो वही चीजिया ना अपने घरे में रखा। चला ठीक है प्रधान जी। हाँ, झगड़ा लड़ाई ना करत जा, आराम से रहत जा, जानता है। और बाकी कौनो चीज की दिक्कत हो तो बताया, हम प्रधान ही, सब मदद करब। ठीक है प्रधान।